चलो दादा, सब्जी तो बनाए भएन, अब चली पूड़ी छान ली, फिर हमरे झिनकुआ के बप्पा खाए लिए, तब ओकरे बाद फ्री होइ जाब, तब चलब सबके घरे घर दुआरिया देवे, दुई झोंक बतुआवे। हो देखा, तेलवा तो गरम होइ गए, पुड़िया बेलही नाई बा बहिन। केहू अउतो नाई बा कि आवे पुड़िया बेलवाइ ली, हम जल्दी जल्दी छान ली, छुट्टी उट्टी मिल जाए। बड़की जिज्जी, ये बड़की जिज्जी हो, घरा हयू कि कहूँ गयू घर दुआरिया देवे? अरे भगवान, तू हमार बड़ा जल्दी सुन लिहा। सोचत रहन कि केहू आए जात और जल्दी जल्दी पुड़िया बेल ले तो हम जल्दी जल्दी छान लीत। लेकिन तू भेज दिया दखिनहा के, भगवान thank you, भगवान thank you. अरे बड़की जिज्जी, अबिन खनवा नाई बनाए भई, इतना जून होई गए? नाई हो दखिनहा, अबिन नाई बनाए भएन, सब्जी बनाए भएन, पूड़ी ये छाने के बाटे। जरे जा दखिनहा, सबेरे अखिए नाई खुलत कि सबेरे उठ के जल्दी से खाना वाना बनाई ली, तब तोहरे सबके घरा जाई, दुई झोंक बतुआ ली इनके वनके बात। लेकिन का कही दखिनहा, सुबेरवा के जुनिया बड़ी बढ़िया नींद आवत है, यही नाते उठे के मन नाई कहत है। ए दखिनहा, तू तो बनाओ ना भई अबू। हाँ जिज्जी, हमहू इहे बना के उते हई। ए दखिनहा, तब तू हमार पुड़िया बेल दे तू, हम छान ली थे, तब चली दुई झोंक तोहरे सबके लगा बैठ के बतुआए तनके उनके चुगली। अब जनबे करा तू कि जब तक इनके उनके बात नहीं करब, तब तक कहाँ हमरे सबके खाना पचिया। तो बहिनी, जल्दी जल्दी पुड़िया बेल दे तू, हम छान ली थे। हाँ बड़की जिज्जी, बेल देत हई, कवन लढ़िया ढकेले क बा, पुड़िया तो बेले क बाटे। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो, लागत है कि ललका जिज्जी आए गई। ए बड़की जिज्जी, बोलायन तुहे, तू बोली नाई। ये ललका बहिनी, जाते रहन बोले, तौ दिख ले तू आए गऊ। चला अच्छा किहू आए गऊ, अब दोनों जनी मिलके हमार पूड़ी बेलवाए दे और हम जल्दी जल्दी छान ली, तब बैठ के दुई झोंक बतुआवा जाए, ठीक है? ठीक है बड़की जिज्जी, ये दखिनहा, चला दोनों जनी बेल लेवा जाए जल्दी जल्दी, और बड़की जिज्जी छान ले जल्दी जल्दी, तब चली बैठ के पेड़वा के तरा दुई झोंक बतुआ लेवा जाए हमरे सब। अरे केहू के फोन आए, गुरु का उठाई तो देखी के हम मुहाई के बाटे। हेलो, हेलो, आवाजिया नाई आवत बाटे। कवन मेर बड़की जिज्जी तोहार घर बाटे, के नेटवर्क नाई पकड़त बाटे? यहाँ तो बड़की जिज्जी घर नेटवर्क नाई रह, जब आई थे फोन आ जाला तो हेलो हेलो करी थे, आवाजिए नाई आवत जात है। Hello, hello. अरे रख दे ललका जिज्जी, भला भाई, मने जे मुहान हुए ते अब फिर मुहाई करबे करी है, का हेलो हेलो करे बाटू? अरे दखिनहा, आवाजिया आवे लाग। Hello, hello. लागत बाटे फोनवा फिर से कट गए, नेटवर्कवा नाई बाटे। अरे पुड़िया बेलतू बहिनी, जल्दी जल्दी छानी थम, का हेलो हेलो करे बाटू, हैं? जे मुहान होते अब्बा करबे करी, का परेशान हो एकदम से? अरे बड़की जिज्जी चुप रहा, चुप रहा, आवाजिया आवे लाग, चुप रहा। हेलो, हेलो, हाँ, के बोलत है हो? कहाँ से बोलत है हो, हाँ? काहे हम बताई? आपन नाम तो बताओ। कहाँ से बोलत है हो? मड़ई के नीचे से बोलत है हो, तो हम का करी मड़ई के नीचे से बोलत है हो, हाँ? हाँ, कैसे बतुआवे के बाटे? Hello, hello. पहले बताओ, केकरे लगा फोनवा मिलाए है हो? कैसे बतुआवे के बाटे, हाँ? तोहरे ही लगा तो फोनवा मिलायन है, तुहीं से तो बतुआवे के बाटे। लेकिन हम्मे तो तुमसे नाहीं बतुआवे के बाटे। अरे वाह वाह, कितना मीठा आवाज है, तोहार नाम का हुए? ये नभिया गाड़ू, हम काहे बताई आपन नाम? तू बताओ, तू के हुआ, तोहार का नाम हुए? ये ललकी, किया हो रे? तनी आवाजिया तेज कर तो बटनिया दबाई के। ये ललकी, फोनवा स्पीकर पे कर तो बटनिया दबाई के, सुनी कवन हुए? करत है बड़की जिज्जी, स्पीकर पे करत है। हमार कुछ नाई नाम है, ते बता, तोर का नाम हुए? हमार कुछ नाई नाम हुए। अरे गरियावत है उ, लागत बाटे कि रसगुल्ला खियावत है उ। इतना मीठ तोहार आवाजिया बाटे। अरे नमवा बताइ देउ आपन, का नाम हुए, और जिलवा बताइ दियो, कौने जिले में रहत हू, और गौवा के नमवा बताइ दियो। ये दहिजर के पूता छिनारू, तुहा भगवती माई लूर करे के चले। रख फोन रख। अरे ये ललका जिज्जी, वो मनियवा से कह देना कि रोग नंबर हो रोग, नाय तो दिना भर तुहा कचुआई। अरे ललका जिज्जी, ऐसे एक दिनवा पूरा दिना हम्मे कचुआए रहा। हमरे तो कलुआ के पप्पा हमरे ऊपर शक करे लागे रहिने। सोचत रहेन कि केहू से बतुआत तो नाई है, लेकिन हम बताएन कि नाई, कलुआ के पप्पा रोग नंबर हो रोग। हम कहन हम नाई जनत हमरे कलुआ के पप्पा के रहा कवन रहा। हाँ रे ललकी, छिनरा लागत बा, कह दे रोग नंबर हो रोग। ये नभिया गाड़ा, रख फोन रख, ई रोग नंबर हो रोग नंबर। अरे अरे गुलबवा, ई रोग नंबर नाई हो, सही नंबर हो सही। हम्मे तू बहुत सुंदर लागेलू हो। अरे ये दहिजरा के पुतवा, तोरे घर में महतारी बहिन बिटिया नाई हइन का रे? महतारी बहिन तो हइन, लेकिन हमार बियाह अबहिन नाई भय बाटे। लेकिन हम तुहीं से करब बियाहवा तुहीं से। अब हमार दिमकवा सटक गवा रे दहिजरा के पूत नभिया गाड़ा। हमसे तो बियाह करबे? अरे तोरे घर में महतारी हमार लात जूती करी, लात जूती। आ तू असे तो हमार मर्दा बहुत स्मार्ट बा, समझे कि नाई? अरे ये हमार करेजा, तू हम्मे बिना देखे कैसे बताए दिहू कि हम स्मार्ट है कि नाई है? अरे तोरा बतिया बोलिया से रे दहिजरा के पूत, तोरा बतिया बोलिया से जान गएन ते स्मार्ट नाई है, ते छिनरा है, छिनरा। अरे ऐसन ना बोला हमार धनिया कि हम स्मार्ट नाई है। रख, रख, रख फोन, दहिजरा के पूत, रख फोन। ये दहिजरा के पूत छिनरू, ई ना जाना कि हम अकेले हई। हाँ, हमरे लड़के बच्चे हैं, हमरे मरद बा, हाँ, हमरे सखी सहेली है, जानो कि नाई? कहत तो है कि अब्बे गरियावे लागब ना तो दोनों कान फाड़ के हाथे में आ जाए दहिजरा के पूते नहीं के। अरे का जनी काहे तोहार गरिया बड़ा नीक लागत बाटे। हम्मे तोहार आवाजिया सुनाई मिले, चाहे तू गरियावा चाहे प्यार से बात करा, बस हम्मे तोहार आवाजिया सुनाई दिए और कुछ नहीं। ये ललकी, ललकी, यहरियन कर तो फोनवा, यहरियन कर। ये दहिजरा के पूत नेभिया गाड़ू छिनरू, तुम्हें भगवान भगवती लूट के हरनाथ के लइके चले जाए। दूसरे बहिन बिटिया के तोका बहुत छेड़े मजा मिलत बा रे, तोरे घर में नाहिन महतारी बहिन बिटिया रे दहिजरा के पूत। ये दहिजरा के पूत, जा हुईं छेड़ा अपने महतारी बहिन के, जतना छेड़ पाओ निहारा, ठीक बा? हमरे सहेली के ऊपर आँख ना देखाओ दहिजरा के पूत। ये दहिजरा के पूत, अगर हमरे सहेली फिर से फोन करके परेशान करबा ना, तो इतनी मार मारब, इतना मार मारब ना कि अपने आप के पहचान नाहीं पैबा दहिजरा के पूत। हाँ, तो जान लियो दहिजरा के पूत, और एड्रेसवा ना कैसे निकाल जाता ना, वो हमें अच्छी तरीके से आवत है एड्रेसवा निकाले दहिजरा के पूत। ये ललका जिज्जी, फोनवा हमरे बरन करा तो, गरिया दहिजरा के पूत के 10 गाड़ी। कब से बोल जात बरे दहिजरा के पुतवा कि रोग नंबर हो, रोग नंबर हो, रख दे फोनवा, तब्बो तो नाहीं मानत रे, बतुआत है दहिजरा के पुतवा नेभिया गाड़ा। जाई तोरे खिलाफ कंप्लेन किया रे दहिजरा के पुतवा मरघटवा छिनरवा। फिर फोन करबे रे, फिर फोन करबे, अगर दोबारा फोन करे ना तो जुड़ते जाब तोरे खिलाफ पुलिस कंप्लेन करब। और जब आई पुलिसवा ना तो ही पुठोक दी चार सोटा, वही लागे तोहार कुल आशिकी दीवानगी छिनरपन ना कुल दूर हो जाए दहिजरा के पूत। अच्छा ये ललकी, बेरिन फोनवा करते हरियन कर। ये दहिजरा के पूत छिनरू, अगर हमरे सहेली के लगे ना फिर फोन करबा आइंदा से ना तो जाके जुड़ते पुलिस कंप्लेन करब। हाँ, अगर इतना प्यार करे हो ना तो जाए अपना महतारी बहन से छिनरपना प्यार मोहब्बत करे, आशिकी दीवानगी करे, जाना कि नाहीं दहिजरा के पूत है। तब से हियाँ बोल जात बा कि रोग नंबर होई, रोग नंबर हो, तब्बो बतुआ जात है दहिजरा के पूत छिनरू। कहत तो है जाने भगवान, अब्बे गुस्सा लागी ना, ई फोनो में हल्का यस मारब, यस मारब ना कि आशिकी दीवानगी तोहर झर जाए दहिजरा के पूत छिनरू। रख फोन, रख, रख फोन, दहिजरा के पूत, रख फोन। अरे दादा रे दादा, ई का जनी कवन दुई कैचड़िन हुए रे बाप रे बाप, जैसे दबंग लागत हैं दबंग। हाँ, हाँ, छिनरू कौनो दबंग से कम नाई हुए, दबंग हुए, दबंग। कहत तो है दहिजरा के पूते ना, ऐसन थप्पड़ मारब ना ई फोनवा में ऐसे कि गनगन गनगन नाचत जाबा अपने महतारी बहन के गोदिया में गिरबा घप से। तो आइंदा से फोन करो ना हमरे सहेली के पास। हाँ, रख फोन, रख दहिजरा के पूत, रख। हेलो, हेलो, बड़की जिज्जी हो, लागत बा दहिजरा के पुतवा ना फोनवा रख दी तोहरे सबके डर के नाते। हाँ, और ये ललका जिज्जी, जब ऐसन कुल फोन आवे ना तो ब्लॉकड कर दे नंबरवा, ब्लॉकड। हाँ, तो फोन ओन नाई आई। सही देखना, हाँ, ब्लॉकड कर दे तो फोन ओन नाई आई। हमरा तो अइबे नाई करत करे, अब चिंकी के पापा अइहैं रतिया तब उन्हीं से करवाइबे। हाँ ललकी, अपने चिंकी के पापा से ना ब्लॉकड करवा दे। हाँ, और अगर केहू के रॉन्ग नंबर आवा ना तो ओकर महतारी बहन एक कई दिए, छोड़े ना तनिको भरे, तो वैसे डरा जाए ना, फोनवे नाई करी। तो अच्छा ये ललका देखना है बहनी, जल्दी जल्दी पुड़िया बेला ना, हम जल्दी जल्दी छानी, तौने हमरे झिनकुआ के बप्पा खनवा खा के जाए कमवा करे, और हमरे सब चली बगिया में दुई झोंक बतुआ लेवा जाई। हाँ, हाँ, बड़की जिज्जी, हम और ललका जिज्जी बेलत है, तू फटाफट छानो। हाँ।